अरे मुंशी जी, गलती है जी, गलती है। अरे रुका, रुका। क्षमा कर मुंशी, चलता ही। रुका, ता सबका ये देख के छोड़ देते और चल के काम करा। अच्छा, हाँ। हाँ, तुरंत चलत जा हियाँ से। टाइगर भाई, तसला उठावा। हाँ। काटे, हियाँ से काट ले, हियाँ से। हियाँ से काट ले। मुंशी जी, बगल हुआ। अरे यार, आ गया बा, लागत है भाग। कहाँ, रुका रहा, थमा रहा, कहाँ भागत जाता? ए यार, दुइनो मिली आइन ना भाई, मुंशीवा सार चार चार, चार चार करे। 10 बज गया है, कोई अता पता ना है एको जनी का। आ गया टाइगर भाई। हाँ भैया श्यामलाल। और रामललवा कहाँ रह गया बे? यार, वो तो कहेन तू पहुँचो, हम आवत ही। ये यार, बताए ना हमका। ये सब ना निक लागत भाई, मुंशीवा हुआँ मैं तो इनके चरचराए। हाँ, बिगड़त हैं तो भाई मुंशी। तो और मुंशी के प्रधान, तो चल यार। आइए। आइ गया हो रामलाल? हाँ, आइ गए। कहाँ गए रहे यार? 11 बजता है भाई। अरे, महुआ बहुत गिरा रहन, बीने चला गए रहे। चला, ठीक है। ड्यूटी समय से कैले ओकरा जो ना तो। अरे, आज तो लेट भाई। चला, फिर आओ, चली जाए। चला। चलाओ, चलिए, शुरू कीन जाए ना। अबे, चलाओ तो कुछ देर लागे, 11 ही बज गया है। आवा। आवा हो रामलाल। हाँ, अबे तो यार मुंशीवा ना आए बा, चला कुछ देर आराम कर ली जाए। आवा, चलिए आराम कीन जाए, दुनिया घाम है, बैठे जा का। हाँ, नरेगे तो आ। तो? चला। आओ, चलिए। आवा टाइगर भाई, बैठी जाए। हाँ, बैठा, बैठे, बैठे तो घाम लागत है यार दुनिया के। पानी आता नरेगा होए बुजरी काम धीरे धीरे। करे का है, तो पैसो देम बड़ा तेज है। हाँ, 220 रुपया दिहाड़ी नहीं है। बतावा, कुल 300 रुपये मिलत है। अरे, तो ओस मिलत ना, नरेगा में वैसे मिलत। चला, ठीक है। कहा था ये? हर काम हो तब वो चली। टाइगर भाई। हाँ, बतावा। मुंशियो बहुत रद्दी है ना? और का? भाई, रद्दी तो बहुत है। हरामी है। अरे, सारे जान ला, पैसा देम नरक कर दिए। हाँ, नरक कर देते हैं भाई। और सुनावा, का हाल चाल है? ठीक है यार, हमका मुंशी हमरे मन का ना है ना भाई। का करे, नरेगवे करता है? तुहिन सबे तो यार अड़झा दे है। अरे अब कौनो काम ना है ना, तो इहे ठीक है। कुछ तो मिलत बा। हाँ, ये तो सही है बैठे लगे ठीक है यार। और का? भागे बहुत लंगोटे से ही। और भाई मनरेगा है ये, नरेगा मनरेगा, जब मन में आए काम करे हैं। करे हो ना, बैठी तमाशा देखे हुए। हाँ, मुंशी को बोले थे, एक कहती सुनो, एक कहती निकल लिए। अरे भाड़ में जाए उनसे मुंशी, उनसे का मतलब है? हमका तो वो काम से मतलब है, 1 घंटा करा, 2 घंटा बैठा, बैठे बुआ। अरे यार, एको लेबरवा आए ना का, हमका लागत सारे नेनन फिर छुट्टी कर लेन आज। एक दिन काम करिए सारे न, एक दिन छुट्टी। प्रधान हुआँ से हमका चरचरइहैं। हमका लागत है, दिमाग खराब हो गया इन्हन के चक्कर में। ये सारेन बगीवा में का करता है? काम ना करे का, बैठ के फोकट के रुपया ले, कहाँ इनका सबका? रुका, सारी बात तोहका सबका बताई थी हम। अच्छा, तो लूडो लगाई थे यार। लगावा। अब खेला जाए। हाँ, लूडो बढ़िया खेला जाए, मुंशी ससुर का करिए। ज्यादा बोली तो उठाए के दे मारे हो यार। दे मारा जाए मुंशी खुदे। कहाँ का लूडोआ यार? मच्छर काट लेता है यार टाइगर भाई। कौन में जाए है? तोहरे इतना काटा था, तू टाइगर नमो तो आया। कौन से मच्छरवा है? का होता है यहाँ? का होता है? कुछ ना मुंशी जी। खड़ा हुआ सबके। आ, केस टाइगर, केस बटुर गया? मुंशी जी आइए। मुंशी जी आए ना गए। का हो? हम इनके मन के नाई ने? नाही मुंशी जी, तोहका के कहत रहन, हम सब लूडो में कहत रहे, लूडो में। अरे हम बहिर रही ना, हमार कनवई खराब है ना। रामलाल से पूछ ले, लूडो में बतावत रहे, हमसे मार मार करत रहे। लूडो। रामोलाल कम नाई ने, तुहू कम नाई ने, टाइगरो कम नाई ने, सबका जानत ही। अरे मुंशी होत ही ना, वो वाला गेम खेलत रहे यार। ये बतावा, 12 बज गए, एक पलरी माटी बहाई नाई ने अभी। मुंशी जी आइन नाहीं रहे, निसनवे नाहीं लगाए रहे, त का करी? निशान ना कल ना कह गए रहे। काल कहे रहे, त काल उ पूरा हो गया ना। हाँ, तो ओकरे आगे आज करे के रहन, बताए रहे कि ना, तोहका सबका कल। निसनवे हम कह रहे मारे हैं। मुंशी सब करिए त करब ना, अकेल त ना करब, साफ बात है। अरे अकेल ना करबे, का हम लंठ हई? नहीं, लंठ ना, ना मुंशी जी है। आय? प्रधान के मुंशी जी है। हाँ, तो उहे कहते, तो के कहत रहन हम लंठ हई? ए, हमा के बात हो रही, मोबाइलिया के मुंशी जी बात कर। हाँ, तो मोबाइलिया के मुंशी ना नाम बा, मुंशी हम है प्रधान के हैं। अच्छा, तो मुंशी जी आप है? इतना दिन से एक काम करता है, इनका पता नाहीं ना हो मुंशी हम ही। चला मुंशी जी, बताओ जहाँ करे। अच्छा, चला बताओ, फिर चला। कुछ ना, तो सबका काम बंद, एको ना पैसा मिले, ना कुछ मिले तोका सबका। अपने मन का हो गया तू सब। अरे मुंशी जी, गलती हो गई, गलती। अरे रुका, रुका। हम करब मुंशी, चलता ही। रुका, ता सबका ये देख के छोड़ देते और चल के काम करा। अच्छा, हाँ। और तुरंत चलत जाइए से। टाइगर भाई, तसला उठावा। चला, उठावा, उठावा, उठावा। अरे अबे खाली है ना। खाली है। आवा जल्दी जल्दी जुट जाइए, दोनों मुंशी खुश हो जाए। हाँ, जल्दी जल्दी काम कैला, एका सब साफ कर डावा। मुंशी हो। हाँ। उहुम थोड़ के दाब देबे। दाब दे का आप आते? हम कही तोहरे चेलवा गया ना। ना है दाबा, सब सही है। पता ना के फोनो करे लागत है। अरे, हेलो। टाइगर भाई, ले जा, फेंका तो। हाँ, रुका तनिक। तू सब ए, फेंका दो, हाँ। श्यामलाल, काम करा जल्दी जल्दी, और तनिक फोन आवा, हम बतला ली। के के आया है मुंशी? बताओ, जरूरी ना बा, काम करा, अपने काम से मतलब रखा करा बस। बताए दे, कमो करते ही ना। ले भरा। कुछ ना है। टाइगर। हाँ भाई। हेमू हुआ। ना, ये सब बढ़िया है, तू आप बताओ। ठीक है सब। बस करा, उतने भरा जितने उठा ले है। ले, उठवा देता ही यहाँ टाइगर भाई। टाइगर भाई, लावा यार जल्दी। हमरे ख्याल से एक काम करे यार, अरे यार श्यामलाल। का भा? अब तक कुछ देर आराम कर लीन जाए, सुर्ती उर्ती खा लीन जाए। बनावा फिर। और का, मुंशी चले गए, कौन हुआ? आप कौन बनावा, का करे क्या है? का हुआ, मुंशी के बिकान है का? बिकान थोड़ी के, वही लुआठे का हुआ। उनका अरुआ भुजियो नहीं तौलाए है। निकाला जल्दी, नहीं तो आई जे फिर सुनत होए तो। तो यार प्रधान ले यार। और का? का हो? हमका डोला देर ना होए और तू सब काम तुरंत बंद कर देत है। हम कहे मुंशी यार तनिक तमकुइया खाए ली यार। तमकुइया खाए ली, इतनी देर बैठा रहा हुआ ना खाए पाया है। इस तो पूछे एक एक फोनवा बा, हम कहीं घरे गा, मलकिन के फोन आ। घरे नाही तोहका सबका यार का बताई, हम तोसी सबसे उबियाई गए, अब की पैसा रोक लेब, देब ना एको जने का। नाही चलते हैं काम करा। पूरा काम कर डारे। हाँ, देखा तो ये है टाइगर भाई, ये देखा तो कितना काम करे यार तू। श्यामलाल सुधरबे ना का तू सब? नाही मुंशी, हम कहे मुंशियाइन के फोन आए बा, गहो बा घरे, तब तक सुरतिये खा ली। एका जानत नाही ने, विवादित जमीन है, जितनी जल्दी बनवे के होए तो बनाई ले आए का। चला ठीक है, आज चलते हैं फिर बनवे। हाँ। पियासू लागत या तनिक प्रधान कह देते, समोसा वमोसा मंगा देते। अब कुछ ना होई, जब तक काम करे बस, हम चलते ही बैठे, अब काम करबे तू सब। चला जुटा फटाफट। आज भी पनिया पिए के ना आया बा मुंशी। कुछ ना, चाही आवे चाही ना आवे। फटाफट काम करत जा तू सब, झूल झूल काम करता है हियाँ। जानता जौने मनई का आइए सार रोक दे काम है भाई। एक बात बताई मुंशी। हाँ। मनरेगा यार, नरेगा, मनरेगा कहा थी ना? हाँ। तो मन रहे तो काम करब, नहीं तो आराम करब। अरे तो फिर हमारा मन कहे पैसा देब, नहीं ना देब। जौन 20 जने वैसे ना हाजिरी लगा देते हैं, उनका ना बुलाते आवा तू खटाई में। अरे तो यार चुप रहा, वो सब पर्सनल बात, ये तोका के कहा सब बात खोदे क्या? का करे लगाओ था हाजिरी? मुझे सबक लगा दे ओकरा। फटाफट काम करा। भरा, भरा, भरा। जाना हमसे वोटे ना दे रहे। फटाफट काम करा। भर भैया श्यामलाल, भरा जल्दी। घाम में तो दिमाग खराब हो जात, अगर डोल जाए तो हम काम ना करते। टाइगर भाई, तू अब रात डो है क्या? हम मटिया ही लगा देते हैं, जहिया तनिक मजबूत कर दी। अच्छा, कागज घास उचार लिए हम? हाँ, घास उचारा। भैया हो। हाँ। काटे हियाँ से काट ले, हियाँ से। हियाँ से काट ले। मुंशी जी बगल हुआ। अरे यार, आ गया बा लागत है भाग। हाँ, अब रुका रहा, थमा रहा, कहाँ भाग के जाता? तू तो कहा था हियाँ से काट ले। हियाँ से काटे मतलब तू हमें जमीन पूरा कर दे यार तू। तो है आई। और के कया? हाँ, के कया? तो हमका काहे मारा तू? काहे हमका मारे? तो हम क्या करता है, काहे का, हाँ, तू? मुंशी रहन भाग गए, उनका ना मार सकते, उन्हें कटवाओ था, हाँ? जा मुंशी बुला के आवा। जौन मुंशी कहीं हुए करब। ओसी ने मतलब ना है, तू हमारे खेतों के लिए कटबे? तो हाँ? मुंशी के पकड़े के मारे के चाहिए ना, खड़ा रहन देखे ना है। मुंशी ते देखा थे कैसे भाग गए डर के मारे। तो डर के उनका पकड़ के मारे के रहन तो गिराए के। आ यहाँ बतावे, खेत पूरा उधार लीन है। ज्यादा टर्रा जिन। पूरा काट लीन बाटे यार, तू यहाँ तक का। अरे भैया, मुंशी के जाके बोला, हमका सब जिन डर्रा, समझे कि नहीं तू? काहे न टर्राई? जब तोका सब खुदे समझे चाहिए, खेत ना काटे चाहिए, एमू करे कि काहे एमू काटत है तू? बगलिया बे ना, काहे नहीं। बगलियाई, काहे बगलियाई? तू हमरे खेतवा कटबे यार तू, हैं? बतावा। नाप के गा है या निशान मारे हैं, हियाँ तक खोदब, हियाँ तक रखब माटी। रखबे ना, हियाँ तक एक बोरी बिस्तर ले, हियाँ खसक लिया। हियाँ से खसक ना, ना मैं पुलिस केस कर दे, बता देते ही हम। चलो ठीक, चला हो टाइगर भाई। चला। यहाँ हमारा खेत चला, हमका तो होगा, अगर दिहाड़िया बनिन गया है, मुंशी भाग गया, हाँ, चलिए। चला, मुंशी से मिला नहीं। तो हेलो दोस्तों, प्रणाम, नमस्ते, आप सबको अनुपम लोग कॉमेडी में स्वागत है। आप सब हमारा वीडियो देखत हैं, कैसे लाग? जौन गलती भवे ओकर क्षमा करिहें और भैया, लाइक वीडियो ना का लाइक, शेयर, कमेंट करिहें और कमेंट में जरूर बताइहें कि जौन आ वीडियो कैसा लागा है। भैया, अबे नए नए यहाँ ऐसे बोले में ऐसे ऐसे करत हैं, मतलब हिचकिचात हैं। भैया, जौन नए होइहें सब्सक्राइबर, बढ़िया आराम से सब्सक्राइब करें, मतलब जौन नए देखे वाले हैं, वो सब्सक्राइब करें चैनलवा और तनिक शेयर कर दो। नोटिफिकेशनवा ऑन करें, वीडियो ना शेयर कर दें। धन्यवाद।